रोटिया वोटिया बांधे हो? हाँ बप्पा, सब होइगा है। और टिकटवा कहाँ रखे हो? टिकटवा वो दादा रखे हैं। कौन दादा? अच्छा, मैं? अच्छा, और? वो गाड़ी, चलो जल्दी चलो, नहीं तो गाड़ी कई बजे में आवत ही? अब 8 बजे, 8 बजे आवत ही गड़िया गोंडा के नी। गोंडे उतरा जी चौराहा पा। खाना वाना खाई तब बैठा जी। अच्छा। हाँ। बप्पा, सीधे गोंडा वाली बसे पकड़ियो, टेम्पू ना पकड़ियो, नहीं तो देर होइ जाए, सही से पहुँचाए ना पाइए। हाँ, रोडवेजे पकड़बे। हाँ, ये पहुँचा तो जाए। बा गोंडा में उतर के रेलवे स्टेशन। और बम्बई कई बजे पहुँचा जी? 3:30 बजे पहुँच जावा जी। कुरला उतर के कहाँ जी हम? सीधे गोंडी चला जी। केका कारखाना में जी हो? गाँव वाले कारखाना में जीबे। रुस्तम सेठ बेर बेर फोन करत ह, वहीं के चला जी। ओ बप्पा, वो देखो मास्टरवा इधर आवत है। अब्बे कुछ ना कुछ बकाई जरूर। आज बम्बई टिकट लिहन, ड्राइवर ने हड़के के बहाई देबे। नीक नीक जावा जात है, देखो कोनो रास्ता हो काट देव। यार बाहर रस्तो एको नहीं देखात है, हर चले जावा जाए। मिली तो बकाई जरूर मास्टरवा। एक तो वैसे गांव छोड़े जइथे, मूड खराब है। देख अम्मा कहाँ रहि गए? वा खड़ी है। अम्मा तनी है, तुहूँ आओ, बढ़िया हो। बप्पा, ई तो आएगा मास्टरवा अगवे, अब का होई? डराओ ना, हम हाँ न किसा। टिकट लिहन, हरका देब, टिकटवा देखा। या ही टिकटवा आए। गोंडा से बम्बई, देखो। हाँ। आज हरका देबे। टिकटवा धइली। मूड़ नीचे के ले, आज बोले ना इससे। अम्मा आओ, तेज तेज आओ अम्मा। अरे मंगरू के पापा, सब परिवार कहाँ चल दिए? हटो मास्टर साहब, बम्बई थे आज, वैसे मूड बहुत खराब है, हटो। रुकिए, रुकिए, रुकिए। का बात है बताओ? जाए से बम्बई कमाए। इसमें नाराज होने की क्या बात है मंगरू के पापा? तू बकैहा तो हमार ट्रेन छूट जे। मैं आपकी ट्रेन नहीं छुड़वाना चाहता हूँ, बस मेरे दो चार बात सुन लीजिए। 3 दिन बचा है वोट पड़ने को और आप गांव छोड़कर जा रहे हैं। वोट डालना बहुत जरूरी है, वोट डालकर जाइए। हम अपने लौंडा के बियाह ठाने हन, जाए थे बम्बई, 20-25 हजार कमाई लेई, तब भिन तो बिहवा होई। 1-2 महीना के बाद बियाह हमरे लड़कवा के नी, वोट वोट तहूँ जन वोट वोट पता नहीं कहाँ से आ जात हो वोट वोट करे। कोई नेता नूती हमरे काम में ना आई, हम प्रधानियो वोट ना दिया रहा, का होइगा? बात तुम समझ नहीं रहे हो। वोट देना बहुत जरूरी है। पहले रानी के पेट से राजा पैदा होता था, अब तुम्हारे वोट से हमारे देश का राजा बनता है। जब तुम लोग वोट नहीं दोगे तो अच्छा आदमी चुनाव जीत कर कैसे आएगा? सरकार को कोसते हो, देखो मुझको कुछ नहीं मिला, और वोट देना हुआ तो बम्बई चल दिए। हमरे घर का खर्चा के चलाई? 4000 के टिकट खरीदा है, तू देहो पैसा? 3 दिन बचा हुआ है वोट डालने का, वोट डाल के तब जाइए आप। तुम्हारा टिकट मैं वापस करवा दूंगा, जो भी पैसा कटेगा उसको मैं दे दूंगा। किसी के बहकावे में मत आना और लोकतंत्र में बढ़ चढ़ के वोट डालिए, तभी अच्छी सरकार बनेगी। मास्टर साहब, इसे तोहार बतिया निकरत, जौन 70,000 रुपयवा पावत हो महीनवा में, यही से तोहार बतिया निकरत में के। हमरे मेर होइतिउ, चुनाव उनाव सब भूल जइतिउ। त्योहार में घर आते हो कि नहीं आते हो? आइत है, हर त्योहार में आइत है। हमार त्योहार तो हम अइबे करबे। ऐसे वोट डालना भी हमारे देश का त्योहार है, इसमें भी आओ और वोट डाल के अपना कर्तव्य निभाओ। हमरे नक्के वोटवा से नहीं कोई हार जीत जाई? एक वोट से हार जीत हो सकती है। पता नहीं तुम्हारे वजह से कोई अच्छा प्रत्याशी जीत जाए। चलो आज मेरा कहना मान लो, घर चलो, वापस चलो। विधायकी का वोट डालकर तब बम्बई जाना। चलो ठीक है मास्टर साहब, अतरा समझा तो माने जी से वोटवा डाल तब्बे जीबे, लेकिन टिकटवा तू करवाए दियो फिर से। टिकट का चिंता ना, मैं करवा दूंगा टिकट। बप्पा, इनके बकायम पर जी तो हमरे बियाह का होई, का हाल होई? बिहवा होए, वोटवा डइबे। पहिले हमार बियाह करो, हम ना जानी थे कुछ, हमार बियाह होए के चाही। ई मास्टर के चक्कर में ना पड़ो, नहीं तो हमार बियाह हुआ ना होई पाई। बेटा, ऐसी बात नहीं है, सब हो जाएगा, मैं हूँ। ठीक है मास्टर साहब, विश्वास करे ली थे, लेकिन जो बियाह हमार रुका तो तोहार खैर नाई है। तुम वोट डाल के जाओ, मैं तुम्हारी सब मदद करूंगा, टिकट भी निकलवा दूंगा। तुम्हारी शादी में जो खर्चा आएगा उसमें भी तुम्हारी मदद करूंगा। लेकिन वोट डालना बहुत जरूरी है। दिल्ली में रहो चाहे बम्बई में रहो, लेकिन जब वोट डालना हो तो अपने गांव वापस जरूर आओ, जिससे हमारा लोकतंत्र मजबूत हो सके। अम्मा चलो, तू बहुत हिम्मत ही हो अम्मा। 4 दिन बाद जावा जी। मुर्गा दारू के चक्कर में ना पड़ेउ, ना लिहो कोई से नोट। जे होई सबसे नीक प्रत्याशी, दिहो वही तू वोट, दिहो वही तू वोट। लोकतंत्र जिंदाबाद, लोकतंत्र जिंदाबाद। दोस्तों, आप लोग चाहे दिल्ली बम्बई में हो, वोट डालने जरूर आना।